शिक्षा हमार विकास करत, हमका अलग-अलग विषय के बारे में सही सोचे समझे के ताकत देत। अवधी लोकरंजन के श्रृंखला में बहुत सारी गीत गौनई, बहुत सारा हास्य व्यंग तोहरे सबके बीचे में उपस्थित कीन गयन, बतावा गयन। लेकिन आज भ्रमण इलाहाबाद विश्वविद्यालय के, वह विश्वविद्यालय जहाँ से हमार पढ़ाई लिखाई भय, जहाँ से बहुत सारे लोग पढ़ेन, लाखों लोग पढ़ेन, अलग-अलग क्षेत्र में गएन, अलग-अलग नाम कमाएन। लेकिन ये विश्वविद्यालय के बारे में बहुत सारी ऐसी कहानी बा, जेका तोरे सबके बरे हम बहुत सरल भाषा में, यानी कि अपने अवधी भाषा में तोका सबके बतावे चलत ही। ये इलाहाबाद विश्वविद्यालय के स्थापना 1889 में कीन गए। लेकिन ऐसी पहले जब इलाहाबाद कभो घूमे आया, तो 1875 से बनब एक बिल्डिंग शुरू भय, जेकर नाम वही समय रखा गया म्योर कॉलेज। वही में एक बहुत बड़ा म्योर स्तंभ बना है, जौन कि वह समय के शासक, अंग्रेज शासक ओका बनवाए रहेन। ओकरे श्रृंखला में सबसे पहले यहाँ विभाग शुरू कीन गए लॉ डिपार्टमेंट, सीनेट हॉल। वही सीनेट हॉल जेका देखे के बाद इलाहाबाद विश्वविद्यालय के छवि बनत है। आगे आगे हम चलब, पीछे पीछे तोका दिखाउब इलाहाबाद विश्वविद्यालय के अलग-अलग इमारत, अलग-अलग विभाग के बारे में। सामने जौन बिल्डिंग दिखात बा, यह इलाहाबाद विश्वविद्यालय के सीनेट हॉल, यानी कि यह बिल्डिंग के देखे के बाद इलाहाबाद विश्वविद्यालय के छवि अपने मन में उभरत है। कैंपस के पीछे जौन ई दृश्य दिखाता है, यही में सबसे पहले जेका आज के, हम कहा जात कि अध्यापकन के जेका सबसे शीर्षस्थ आदमी माना जात है, अध्यापक दिवस जेकरे हम सब याद में मनाइत है, राधा कृष्णन जी। उन्हों के सपना रहा कि इलाहाबाद विश्वविद्यालय के ई पीछे जौन वीसी ऑफिस दिखाता है, एकरे बिल्डिंग में बैठक सपना रहा, लेकिन पूर्ण नहीं हो सका। इलाहाबाद विश्वविद्यालय भारत के प्राचीनतम चार विश्वविद्यालय में से एक है। कलकत्ता विश्वविद्यालय, बॉम्बे यूनिवर्सिटी, मद्रास यानी कि चेन्नई यूनिवर्सिटी और उसमें इलाहाबाद विश्वविद्यालय। बहुत सारे साहित्यकार, बहुत सारे नेता और उससे भी ज़्यादा अधिकारी यहाँ से पैदा हुए। सबकी एक अलग-अलग सोच, अलग-अलग अवधारणा जो रही, ओका लइ लइ इहाँ सब जने आगे बढ़ेन और पूरे देश स्तर पर एका फैलाएन। इलाहाबाद विश्वविद्यालय के और अलग-अलग विभागन के बारे में हम तोका से एक बतउबे। सबसे पहला विभाग चर्चा करब हम हिंदी विभाग का, जौने के साहित्यिक और सांस्कृतिक नगरी के नाम से का इलाहाबाद के जाना जात है और जौने विभाग में रह के, जौने विभाग से जुड़ के बहुत सारे साहित्यकार दुनिया के साहित्य क्षेत्र में बहुत कुछ देहेन। इलाहाबाद विश्वविद्यालय की आटे हिंदी विभाग, यानी कि जहाँ हम खड़ा ही, हिंदी एवं आधुनिक भाषा विभाग, रामकुमार वर्मा उद्यान। रामकुमार वर्मा के एक बहुत बड़े नाटककार, जेकर नाटक हिंदी साहित्य में बहुत बार पढ़ा गया है, बहुत तरह-तरह के लोग उनकर नाटक समझेन और पढ़ेन। ये इलाहाबाद विश्वविद्यालय के हिंदी विभाग में बहुत सारे ऐसे साहित्यकार पैदा भएन, जैसे कि महादेवी वर्मा, और उससे ज़्यादा अगर साहित्यकारन के बात करें तो रामकुमार वर्मा का नाम हम पीछे लिखे है। ओकरे साथे साथे भगवती चरण वर्मा और कइयो जने ये विभाग से रह के काम करेन, जे एसी जुड़ा रहेन। बाकी इलाहाबाद के साहित्य नगरी में बहुत सारे साहित्यकारन के आवा भा, सूर्यकांत त्रिपाठी निराला, ओकरे साथे साथे रामधारी सिंह दिनकर साहब का भी यहाँ आउब जाब रहा है, बैठक रही है, जयशंकर प्रसादो के उठक बैठक रही है, और पंत जैसे जौन कि साहित्यकार हैं, वो भी ये धरती से जुड़ेन। ये हिंदी विभाग अपने आप में बहुत समृद्ध विभाग है। एमा समय समय पे जौन साहित्यकार, चाहे वो विभागाध्यक्ष बन के आवा रहा होए और चाहे यहाँ स्टूडेंट बन के रहा होए, यहाँ तक कि प्रेमचंद के डिग्री भी इलाहाबाद विश्वविद्यालय से बा, जौन की शुरुआती उनकर पढ़ाई रही, वो इलाहाबाद विश्वविद्यालय से कीन गई रही। आगे की श्रृंखला में और यही विश्वविद्यालय के विभागन के बारे में हम बतौबे, चर्चा करब। तब तक चैनल के देखत रहत जा।